अरे छोटकी, का बनावे जात है? चावल धरे है जीजी, चावल। ए छोटकी, रोजे तहिन खनवा बनावत ही, लाव आज हम बनाई ली। अरे नाही जीजी, कैसन बात करत यहा? अबहीं तू खेते से थकी हार के आवत यहा, तो अब चलबू चूल्हिया में मूड़ खुरसबू? ए जीजी, जा तू आराम कइ लिया, हम खनवा बनाई लिया। अरे नाही छोटकी, एक दिन थोड़ी ज्यादा टहल कइ लिया तो का हम थक थोड़ा जाब? अरे जीजी, छोटकी तै हमार टेंशन ना ले, ला बताओ का करे के बा? अच्छा ठीक बा जीजी, हम भतवा छोड़ दे है, चलत हई आटा साने, और तू सब्जिया काट दिया उहे बैठ के। ठीक बा, ला हम सब्जिया काट दिया थई। यस देवरनिया जेठनिया पटरी खात है कि हमार तो देख के एकदम दिमाग खराब बा। बड़की, ए छोटकी, बड़की, छोटकी, का बा अम्मा? हे दुलहिन, मंगरू के बेटवा के आज बरही हुए, तो संझा के कुली घरन का बलाए हैं, तो दोनों जनी टेम पर तैयार होइ जाए, सबका चले के बा। और हाँ, तिनची जल्दी तैयार होइ जाए समके, नाय परुइया की नाय, जब केक वेक कटि जाए तब पहुँचा। अरे सासू जी, हमरे पास तो एको सड़िए नाय ना नई, कहतू तो जाई बजरिया से एक ठो साड़ी ले आई थी। बियाहवा में तनी साड़ी पाए रहू, कुली का होई गए? बक्सवा भर के साड़ी धरे तो हयू, का करबू नई साड़ी? अरे अम्मा, उ कुल पुरानी होई गए, अब पुरनकी साड़िया नाय पहिरे के मन कहत। हमार नई नई साड़ी पहिर के जाए के मन कहत बा अम्मा। अरे अम्मा, जाए दिया, लावे दिया साड़िया, यही तो उमर बा नीक नीक खाए का, नीक नीक पहिरे ओढ़े का। हाँ हाँ, केउ बोले और चाहे ना बोले, लेकिन तू जरूर बोलबू। अच्छा ठीक बा, ठीक बा, जायु चली जायु, ले लिहू कौनो बढ़िया साड़ी पहिरे की ताई, लेकिन घर के पूरा काम कइके तबे जायु। ठीक बा अम्मा, सब टहल कइके तबे जा। जैसे तो यनही के बर्थडे हुए, पूरे बर्थडे में यनही के सब देखे नई नई साड़ी पहिर के जइहैं। ए जीजी, चला हमरी ताई साड़िया खरीदवाए लावा। वैसे अकेले कभो हम बाजार गई ना है और ना दुकानी पर मोल भाव करे जानी। अरे छोटकी, दोनों जनी चली जाब तो घर के टहलिया के? एक काम कर, तै जा, जौन जौन खरीदे के होए खरीद लिहे और हम तौलिक घर के कुल काम कइ ली। नहीं दीदी, तुहू चला हमरे सथवा, अब्बे लौट के आवा जाए तो हाली हाली मिल के कुल कमवा कइ लिया जाए। अच्छा ठीक बा, फिर चल। निकल लिहिन दोनों जनी। सोचे रहन दोनों पतोहिया आइ जइहैं तो हमार खूब सेवा करिहैं, लेकिन ई तो उल्टा होइ गवा। अब पता नाहीं कैसे हमार बुढ़ापा कटे। सोचे रहन बहिनी पतोहिया आइ जइहैं तो हमार अकेलापन सब दूर होइ जाए, लेकिन एन्हन दोनों तो आपस में एकदम मगनी रहथिन, हमार कौनो ख्याल ही नाहीं करती। चली गइन छोड़ के हमका अकेले। अब देखा कब लौटथिन। सासू जी चला, हमरे सब तैयार होइ गए शादी में जाए के ताई। बस एक बात ही नाहीं समझ में आवत बा अम्मा। ई बतावा, बरवा खोल के चली कि बरवा में जूड़ा लगाई ली? अरे दुलहिन, जुड़वा तोहरे ऊपर ज्यादा नीक लागत है, जूड़ा बांध लिया जूड़ा। अरे नाही छोटकी, खुला बरवा तोरे ऊपर ज्यादा नीक लागत है। ऐ जौन गुलाब का फुलवा लगाई लिया थी, ई तो और ही ज्यादा जमत है। हाँ जीजी सही कहियो, खुले बलवा हमहू के नीक लागत ज्यादा। चला जीजी, परसिया ले आई। जब अपने जेठनिया के मन के करे के रहा, तो का करे हमसे पूछे लागिन ही। ना हमार कौनो इज्जत करत है और ना हमार कौनो कहा मानत है ई छोटकी। बस सिवाय वही अपने जेठनिया के कहे में चले। आगी लागे एन्हन दोनों के दोस्ती पे। अरे अम्मा, का सोचत यहाँ खड़े खड़े? चला, हमरे सब तैयार होइ गए। अरे तोहरे दोनों जनी के बतकही पहिले खतम होइ जाए और मेकअप पूर होइ जाए तबे तो चली कि हम खड़ी होइ के टाइम पास करत हई। अरे सासू जी, अब हमरे सबका मेकअप वेकअप पूर होइ गया, चला अब तैयार है। अच्छा चला, तब निकरा। एन्हन दोनों से तो हम एकदम उबियाए गए हैं। जहाँ रहिहैं तहाँ गांठ जोड़े रहिहैं। एन्हन दोनों का कैसे अलग करी? कुछ ना कुछ तो कराइन का परी। हाँ, आज तो दोनों पतोहियन झगड़ा कराइन के रहब। आज जुगाड़ लगाए लिहे है बहिनी, आज तो दोनों लड़बे करिहैं। एक साड़ी बहिनी ले आए है महंगी वाली 5000 के, और एक ठो ले आए है सस्ती वाली 500 के। अब ई महंगी वाली सड़िया दे दिया छोटकी का, और सस्ती वाली जौन लाई ही वका दे दिया बड़की का। तब देखा बड़की कैसे झगड़ा करत है छोटकी से। हाँ बहिनी, चली आज कराइन दी महाभारत। बड़की, ए बड़की, छोटकी, ए छोटकी, अरे आवा रे, देखा हम का लाए है तोहन की ताई। अरे अम्मा, काहे बलाए हो? ए दुलहिन, हना लिया, एक ठो तोहरी ताई लाए है, एक ठो बड़कऊ की ताई। अरे, हमार सड़िया तो बहुत महंगी और बहुत अच्छी देखाती बा। बड़की दीदी के सड़िया एकदम सस्ती और एकदम हल्की देखाती बा। देखा बूढ़ा के, हमका नीक साड़ी दिही और बड़की दीदी का सस्ती वाली। लिया बहिनी, अब होइ जाए का चाही। ई जान के तो बड़की जिज्जी के बहुत दुख होए। एक काम करत है, आपन सड़िया बड़की जिज्जी के दे दियत है, और उनका सड़िया हम लइ लियत। ए जिज्जी, तोहार सड़िया तो हमें बहुत नीक लागत बिया। एक काम कर तू जिज्जी, ई वाली सड़िया तू लइ लिया, और वाली हमें दे दिया। अरे हमार छोटकी तो केतनी नीक है। चला जिज्जी, पहिर पहिर देखा जाए, नीक लागत बिया पहिरे पर। अरे मोरी बहिनी, ई तो चलिए हमार उल्टी होई गई। एन्हन भतार काटिन तो ऑप्शन समझ ही लिहिन, झगड़वई नाई भा। चला कौनो बात ही नाई ना, ई तो रही बहिनी साड़ी। मुला अब हम इनके दोनों जनी के सोना चांदी गिफ्ट करब। एक जनी के सोने के चीज दियब, एक जनी के चांदी के। सड़िया तो बहिनी सबर कइ लिही, मुला सोनवा चांदी ना सबर करिहे, तब तो होबे करे दोनों जनी में कटा जुज्झी। हाँ, इहे ठीक रहे। बड़की, ए बड़की, छोटकी, अरे हियाँ आवा रे। का आय अम्मा? अरे हना देखा, हम तोहरे दोनों जनी ताई का लाए है। ले बड़की, तोरी ताई सोने के झुमका लाए है। और ई ले छोटकी, तोरी ताई चांदी के पाउजी अभी। चला, अब की तगड़ा दिमाग लगाए है बहिनी। तब की रहा तो सड़िया बदल लेहे रही, तब की रहा तो छोटकी सड़िया बदल देहे रही। मुला बड़की असी नाई न बहिनी, उ दियबई न करे। और जरूर झगड़ा होए दोनों में। देखा बूढ़ा केतनी चालाकी है, हमका चांदी का पाउजी अब खाली लाए के दी और बड़की जिज्जी के सोने का झुमकी। बूढ़ा हमार यस काहे करती है, बूढ़ा यस काहे करती है? अरे लावे के रहा तो कि तो सोनवे के लाए होती दोनों जनी के ताई, और कि तो चांदिये के लाए होती। अब हमका सोने के झुमकी दे दी और छोटकी के हमरे पाउजी अब। हमार छोटकी जरूर दुखी होई। एक काम करत हई, आपन झुमकिया छोटकी के दे दियत हई, और ओकर पाउजेबिया हम ले लियत हई। ए छोटकी, अरे तोर पाउजेबिया तो बड़ी नीक बा रे छोटकी। हे बहिनी, हमरे पाउजिया भी नाई ना, पाउजेबिया हमें दे दिए तू, और हे झुमकवा तू ले लिया तू। अरे हमार प्यारी प्यारी बड़की जिज्जी, तू बहुत अच्छी है। चला जिज्जी, अब पहिर पहिर देखा जाए आपन आपन। हाँ हाँ, चलो देखा जाए। अरे मोरी मैया, ई तो हमार कुल पलानवा चौपट होइगा। एन्हन मा तो बहिनी एतनी गहरी दोस्ती बा, एतनी गहरी दोस्ती बा कि जल्दी से एन्हन का केहू अलग ना कइ पाए। एन्हन मा झगड़ा लगाउब बड़ा कठिन काम बा। अब तो हमें कुछ और सोचे के पड़े। ए हाँ, अरे ए बड़की, छोटकी। का बा अम्मा? देखा छोटका बड़का, ढेर दिन से हमार तीर्थ यात्रा पे जाए के मन कहत रहा, और तोहार भदोही वाली मौसी बिहान जवइया है, त बिहान सबेरे हम चली जाब तीर्थ यात्रा पे। और जब हम चली जाब दुलहिन, त दोनों जनी घर परिवार बढ़िया से संभारी। ठीक बा अम्मा। और देखा बड़का दुलहिन, देखा बड़की दुलहिन, तू सबसे बड़ी है, त तोहरे ऊपर घर के पूरे जिम्मेदारी दियत है। छोटकी रहे खाना वाना बनाए घरे, और तू घर का पूरी जिम्मेदारी देखी। ठीक बा अम्मा। हाँ, जबले हम आई, तबले दोनों जनी घर दुआर बढ़िया से संभारियो। ठीक बा, जा अम्मा, हमरे सब देख लियब अच्छे से। अच्छा ठीक बा, हमार सामान वामान चला पैक कर दिया दोनों जनी, अभी नौखे हम निकल जा। ठीक बा अम्मा, जाए फिर कुछ बने बनाई दी, पूड़ी उड़ी छानी दी। अरे नाही, पूड़ी उड़ी हम ना लइके जा। ए बड़की, उहे सतुआ जौन पिसाए रहे, उहे एक ठो पन्नी में बांध ही दे, और भुजौका चनवा एक आध किलो धई दे, और डेहरिया मा से निखार के दुई चार भेली गुड़ धई दे। बस इहे एतना लइके जाब, बाकी तो हुआँ खाए पिए के मिलबई करे। ठीक बा अम्मा, चला तू आराम कइ लिया, और चलत हई हम तोहार कुल सामान पैक कइ दे, सबेरे निखरी जायो। अच्छा ठीक बा, अब हम जात हई। अच्छा अब हम जात हई, जैसे जैसे कहे है वैसे वैसे रही दोनों जन। ठीक बा अम्मा, तू टेंशन ना लिया, हम घर द्वार कुल संभाल लिया। गोड़ धरी अम्मा। जिया, नीके रहा, खुश रहा। पाँव लागी अम्मा। जिया, जागा, अमर रहा। अच्छा हम चलत हई, घरे दुआरे ख्याल राखियो। ए छोटकी, बूढ़ा तो चली गईन, अब दोबारा वे देखे तो अइहैं ना, तो एक काम करत हई, ढेर दिन से हम नैहरे नाई गए रहन, लाओ दुई तीन दिन की ताई चली जाई नैहरे घूमी आई। अरे जिज्जी, तू नैहरे चली जाबू तो हम कैसे रहब अकेले घरा में? काव करब, कैसे रहब? बक पगली, कमन तहिका टेंशन बा? अरे अकेले रहियो, आ नीक नीक बनाइयो, नीक नीक खाइयो, आ बढ़िया बैठ के टीवी देखियो। हाँ? अब कहाँ ढेर दिन की ताई जात है, बस तीने दिन की ताई तो जात है। 3 दिन के बाद हम लौट आउब। अच्छा ठीक बा जीजी, फिर जा, चली जा, मुला जल्दी लौटी। हाँ हाँ, बस 3 दिन के अंदर में हम लौट आउब। छोटकी, ए छोटकी। अरे जीजी, आ गई। हाँ छोटकी, आइ गएन, मुला तहिका बहुत महाती रहेन। हाँ जीजी, हमहू आपका बहुत याद करती रहे। अच्छा ए जीजी, एक बात कही? हाँ, कहू। ए जीजी, अब तू तो घूमि आई अपने नैहर, अब तू घरे रहा, जाई हमहू अपने नैहरवा घूमि आई। बस दुइये तीन दिन में हमहू लौटि आउब। अरे छोटकी, तोर नैहरवा तो बड़ी दूर बा, तहिका तो कई रोज लागि जाए आवे जाए में। और जहिलिक तू अउबू तहिलिक बूढ़ा आइ जइहैं। तो एक काम कर छोटकी, नैहरे वैहरे जाए के सपना छोड़ दे, और चुपाई मार के यहीं घरे रह। और हाँ, हमरे बहुत जोर थका लाग गए बा, जा पहिले हमरी ताई जल्दी से एक कप चाय बनाए के लेके आ। अब पहिले थोड़ी देर आराम करब, तब वही लागे कुछ करब। देखा हमरे बड़की जीजी के, पहिले तो हमका बहुत महाती रही, जैसे हमार बुढ़िया गई तैसे तो एकदम ये बदल गई, इनका व्यवहारवा एकदम बदल गई। पहिले रही बुढ़िया अपन शासन चलावती रही, और जैसे बुढ़िया गई तैसे बड़की जीजी हमरे ऊपर शासन चलावे लागी। हमरे तो कुछ समझाइन में ना आवत बा कि हम काव करी। देखियो बहिनी, जवन अपने रहते नाई कई पायन, तवन हमरे जाते होई गवा। आखिर दोनों में खटकिन गए। अब मजा आए। Oh, no.